लगावैलू जब लिपस्टिक, हिलेला आरा डिस्ट्रिक्ट, जिला टॉप लागेलू, ओ जिला टॉप लागेलू। कमरिया, कमरिया करेला पलाप, जिला टॉप लागेलू। कमरिया करेला पलाप, जिला टॉप लागेलू। अरे बुढ़िया, बुढ़िया, तनिक हियाँ आओ। का बा, का तू चिल्लात है बुढ़िया, बुढ़िया? अरे, ई तो हमार बुढ़िया तो एकदम हीरोइन लागत बा, हीरोइन। अरे वाह, सूट सलवार में कितनी अच्छी लागत है। तोरे आगे तो 16 साल का जवान लड़की फेल यहाँ। सही कहत है, सही कहत है, हम इतनी अच्छी लागत ही, हम एकदम जवान लागत ही। कसम से बुढ़िया, तोर कसम, तोर कसम, एकदम लल्लन टाप लागत है, एकदम हीरोइन लागत है, हीरोइन। तोहरे आगे त काजल राघवानी, करिश्मा कपूर और हेमा मालिनी फेल यहाँ। अरे हमार बुढ़ऊ, जब तू ऐसे बोलत है ना, तो हमका बहुत अच्छा लागत है, बहुत अच्छा। हम सही सही एकदम हेमा मालिनी हमरे आगे फेल यहाँ, काजल राघवानी फेल यहाँ। ए हमार बुढ़िया, केकर कसम खाए कही रे, त एकदम हीरोइन लागत है, हीरोइन। तेरी उम्मीद, तेरा इंतजार करते हैं, ऐ सनम हम सिर्फ तुमसे प्यार करते हैं, ऐ सनम हम सिर्फ तुमसे प्यार करते हैं। जाने मन हम भी तुम पे जाँ निसार करते हैं, ऐ सनम हम सिर्फ तुमसे प्यार करते हैं। अब हमका ऐसा लागत बा कि हम एकदम 24 साल का नौजवान लवंडा है, एकदम लवंडा वाला एकदम जोश आइ ग बाटे। अरे हमार बुढ़िया, हमका एक ही चुम्मा दे दे तू, आज हमार बहुत मन कहत है चुम्मा लेके। अरे हट जाता, देखत हा घर बाटे, अबहे पतोहिया देख ले, लड़कवन देख लेही त का कहिहैं, बुढ़ाई दाएं नहु भी जोश चढ़ा बाटे। ए बुढ़िया हमार, ये सम्मत घरे में केहू नाई ना, बेटवा गा है बजारे, पतोह गई है खेते में, हम तू अकेल यही, आवा चला रोमांस किया जाए। देख ले त का कहे बुढ़ऊ, तोरे लाज शरम बा कि नाय कुछ? ई सब रात में होत है, गुपचुप में होत है, ऐसे नाय होते। का हमका केहू के डर परत का? तू हमार पत्नी हो, भले बुढ़ाई गई यही, लेकिन हम आजो तोसे उतना प्यार करी थे बुढ़िया, अबे तोका का मालूम? अरे ओका त हम जानत ही हमार राजा, तू हमसे कितना प्यार करत है, भले बुढ़ाई गया है, लेकिन प्यार अबे वही बाटे, हमहू तोसे बहुत प्यार करी थे। अरे हमार बुढ़िया, तोका आजो हम उतना प्यार करी थे, कबहूँ प्यार कम नाई भवा, तोका हम आजो उतना चाही थे। जानत ही हमार बुढ़ऊ, I love you, I love you हमार बुढ़ऊ। हमार बुढ़िया, जब बियाह कइ के आए रहू ना, तब का हमका याद आवत बाटे, तू कितनी अच्छी लागत रहू। सुहाग रात में जवन चीज नाई कहे रहे ना, आज हम उ करे चाहत ही। तोका कुछ गिफ्ट दे चाहत ही हमार रानी। जब जवान रहे, आज से 40 साल पहले ना, तब से उ गिफ्ट रखे ही, लेकिन मौका ना मिला दे के। लेकिन आज तोका उ गिफ्ट देबे हमार रानी। सही में, सही में हमार बुढ़ऊ, कवन गिफ्ट आ, हमका द्या। है शाबाश। ओ देखा, हियाँ तो बुढ़वा बुढ़िया के रोमांस चलत बा, रोमांस। लाजो शरम नाई ना। हो देखा। का हो दादा, ई का होत बा? का बा बे, का बा बे? कितना चिल्लात है? अरे काका, हम पूछत रहे कि बनवारी भैया कहाँ गए? अरे सारे, तोका पता ना कहाँ गए? वो तो गए हाँ बाजारे। अरे कितना रोबात है काका, का हम काम बिगाड़ दे का तहार? भाग सारे, भाग हमारे दुआर से, भाग। दुनिया के सारे उठाए गिर पहुँचे रही। जात ही दादा, जात ही। गौनम सबको बताए दे, बुढ़िया बुढ़वा के रोमांस चलत बा। अब हमरे दुआरे आया ना सारे, हाथ गोड़ तोड़ के रख देबे तहार। बिना पूछे सारे हमरे दुआरे जौन चला आवत है। ना अच्छा मूड रहा है, लेकिन ये सारे बिगाड़ के रख देते हैं। तहार बेटौना वही बनवरिया सार पहुँचाए बे का, तभी जबे ना तभी दुआरे पहुँचा रहा था। तोहका तो बताए रहे बुढ़ऊ ना, दिन में ई सब कुछ जिन करा, नाहीं केहू देख ले का कहे। का कहे का? केहू सारे के हमका डर परी बा का? अरे हम रोमांस करत ही अपने के साथे, अपने मेहरारू के साथे। का केहू के लेके भागत ही का? दिल संभल जा जरा, ये मोहब्बत करने चला है तू। दिल संभल जा जरा, तू मोहब्बत करने चला है। हे बुढ़िया, तू तैयार हो जा जरा, हम मोहब्बत करने चले। बुढ़िया, तै तैयार हो जा जरा, हम मोहब्बत करने चले तुझसे रे। सही ही कहा बा, जैसे कहावत कहा बा कि कौन कहता है कि बुड्ढे इश्क नहीं करते, कौन कहता है कि बुड्ढे इश्क नहीं करते, इश्क करते हैं मगर कोई शक नहीं करते। बहुत अच्छी बात बुढ़िया। अब सुन, कौन कहता है कि बुढ़िया इश्क नहीं करती, कौन कहता है कि बुढ़िया इश्क नहीं करती, इश्क करती है मगर कोई शक नहीं करती। अरे हमार बुढ़िया, अब बर्दाश्त ना होत बाटे, अब रोमांस शुरू कर देई। हे हमार बुढ़िया, I love you, I love you बुढ़िया। हे हमार बुढ़िया, आज तो एकदम हीरोइन लागत है। काजल राघवानी, दिव्या भारती सब फेल यहाँ तोहरे आगे। I love you हमार बुढ़िया, I love you. अरे बाप रे बाप, यह देखा बुढ़ऊ बुढ़िया का, तनिको लाज शरम नाइन इनका सबका। बतावा ला, बुढ़ाई दाएं रोमांस करत हन। अरे बाप रे, इहो नाय ख्याल बा कि घरे में पतोह जवान बा, बेटवा बा, केहू आई जाए देख ले त का कहे। अरे राम हो राम, दिने में ई हाल बा। आप बतावा, कैसे बोलाई कि हम दुआरे आइ गए है? ए भगवान, तनिको लाज शरम बा नाय। आजकल के बुढ़वन के न जनी का होइ गया है, बुढ़वा बुढ़ियन के। कहो बतावा ला, बुढ़ाई दाएं जवानी छाए बा इनके सबके। बतावा, चपकी के चप्पा के है नहीं, दुअरवे घर के लगा। अरे बाप रे बाप, एक मनई होत है, ये सब आड़े ओटे करा था। अरे अब का करी हम, कैसे बोलाई? हमरे तो भगवान लाज शरम आवत बाटे, देखत नाय बनत बाटे, का बताई हम। का वा, का वा रे मुटकी, कैसे यहाँ खड़ी होइ गए? चल जल्दी से पलगी के साग बनाओ, खावा जाए। भगवती काटू, तोका देखात नाय ना, वा देख ले अपने बपवा महतरिया का, का करत हन खटिया पे दुअरवा, अखिया फूटी बा तोहार, देख ले। अरे बाप रे, बतावा ला, इतना लड़का लड़की इनकर जवान होइ गया, हाँ, बुढ़ाई दाएं जवानी छाए, 80 साल क होइ गया, हाँ, तनिको लाज शरम बा नाय। का बताई हम, का कही हम इनका? हमरे तो बहुत गुस्सा लागत बा, बहुत गुस्सा लागत बाटे। ले, तोका ऐसे कही थे ना, जौन तू विश्वास ना मनता। अपने बाप महतारी कितना बेशर्म है, देखा था? एकदम बेशर्म हो चुका है ये सब। तनिको लाज शरम बा नाय। देखे काम करा, इनके सब साथे हम रहब ना, इनके सब घर दुआर अलग करा, बस यही लागी। गौना देसवा वाले देखिहैं त का कहिहैं रमवा, हम का बताई, का हम बजारे चला गए। इनकर सब ई रोमा जब घर खाली होइ जात है ना, के कहे घरे में ई सब जौन करे करे, लेकिन दुअरवा ये सब बतावा खुले आम करत हैं सब, तनिको लाज शरम बा नाय इनका सबका। बतावा हमरे अम्मा बुढ़ाई दाएं सूट सलवार पहरे हैं, बतावा ला काजर हार और पहने हैं, ऐसे लागत यहाँ जैसे 16 साल के बिटिहनी। अरे मोर दादा रे दादा, बुढ़ाई दाएं बतावा ला, गर्मी छाए बा बुढ़ऊ के। अरे बाप रे, बुढ़ऊ तो बुढ़ऊ, बुढ़िया वैसे बतावा ला, तनिको लाज शरम बा नाय। ए ललका, देख तो लूहू, लेकिन गौना म केहू से बताओ जिन, नहीं हमारी बड़ी बेइज्जती होए। ए बहिनी, हम तोहे से मिले ही आए रहे, तोसे काम रहा, लेकिन ये नजारा देख के ना, तो हमारी ये जान ला कि बिल्कुल मन नान तोरे दुआरे आवे के। अरे ठीक है ललका, ठीक है, हमार सखी हू, लेकिन बताओ जिन केहू से, नाहीं हमार बहुत बेइज्जती होए कि मोटका के जौन आए बुढ़वा बुढ़िया यही तरीका कहन। हमार कौन जरूरत बा ए मोटका, हमार कौन जरूरत बा बतावे केहू का? ए गोरका, तुहू कहत है सखी, तुहू केहू जिन बताओ। नाहीं सखी, केहू न बताओ रे, लेकिन बहुत बेशर्म है तोहार बुढ़वा बुढ़िया, एका जान ला। बतावा तनिको लाज शरम बा नहीं, दुअरवा खटिया बिछाए के शुरू हो गया है। अम्मा, ए अम्मा। ए छोड़बा, छोड़बा, वह पतोहिया बोलावत बा, वह आए के दुअरवा। केहू नाई आई बा हमारे जाने मन, हमार बुढ़िया केहू नाई आई बा। I love you. बतावा ला, ये जुट गया है कि तनिको लाज शर्म ख्याल नाई ना, इतना बोलावत ही, सुनी नाई जात बाटे। बाबू, ए बाबू। तहार बेटौनो आई गा है बनवरिया, बोलावत है, छोड़बा, छोड़बा। का बा बेटवा, बोलाया का हमका सबका? कहो बाबू, तोहरे कौनो लाज शरम बा कि नाय? हाँ? यही दुअरवे तू शुरू होइ गया है? काव शुरू होइ गया ये सारे बनवरिया, काव रे? अरे कुछ ना, कुछ ना है, हमरे चक्कर आवत रहा और वही जौन बा मूड़ जौन है ठोकत रहन। हाँ, हाँ बेटवा, तोरे माई के चक्कर आवत रहा, वही हम चक्करवा दूर करत रहे। बतावा ला, चक्कर आवत रहा, इतना बोलावत है, चक्कर आवत रहा झूठे। तनिको लाज शरम बा नाई। चार पाँच दाईं बोलाए तब जाके सुना है बाबू, आ कहत है चक्कर आवत रहा। तुहन पगलाइ गया है का? का उल्टा पुल्टा समझत है तुहन? अरे ए पतोह, हमरे चक्कर आए रहा, कसम से सही सही तोका बतावत है। मानत ही अम्मा तोरे चक्कर आवत रहा, लेकिन झूठ बोलो कोनो तरीका होत है? हाँ, और तो सूट सलवार पहिरे हो, बतावा ला, हाँ, साड़ी उतार के सूट सलवार पहिर ले बाटू, आ कहा तो हमरे चक्कर आवत रहा। बुढ़ऊ भगती लूटू, हमका बतावा ला हमार बेइज्जती करवावत है। इनका मना कहे रहे हम, मना कहे रहे हम, लेकिन बुढ़ऊ नाय मानेन। मैं सब जानत ही अम्मा, सब जानत ही अम्मा। अम्मा, ई सब छोड़ दा, बुढ़ाई दाईं, एका जान लो। अगर ई सब करे के रहा करे तो तुरंते चली जावा करा। भैया बहिनी हरन, कमेंट में कइके बतावत जा, बूढ़ा बुढ़िया गलत करती हैं ना? बतावा, घरे दिन दहाड़े ई कुल करत हैं, बतावा, घरे चाहे जे आई जाए, कोनो लाज शर्म होए के चाही। हाँ, अब वीडियो ना शेयर करत जाया, सब्सक्राइब करत जाया हमारे चैनलवा का, और लाइक करत जाया खूब दबाई के। ऐसे नहीं मजेदार वीडियो लेके आवत रहा भैया, दिल पे जिन ले जाया कि केवल हंसावे खातिर वीडियो बनाए हैं आप सब खातिर, हंसत रहा जा, बस मनोरंजन लेत रहा जा। हाँ भैया, अब मिलब अगले वीडियो में ऐसे ही मजेदार वीडियो के साथ। तब तक के लिए नमस्कार, जय हिंद, जय भारत।